अरे हमार रमवा, कान के हमार रुपवा चोराए लइ गए, अब का होई? अब झिनकुआ के बप्पा के हम कौन जवाब दिया? जब कहिहैं मोटका 25,000 रुपवा दइ दियो हमें, तो हम का कहब झिनकुआ के बप्पा के? चाहे जे हमार रुपवा चोराए हुए, वे उखड़ परे, उन्हें भगवती माई उठा के लेके चली जाए, उनके रोटी भात हुए, हमार रुपवा लेके चली गए। कैसो कैसो झिनकू बप्पा 100-100, 200-200, 1000 कइके बटोरे रहे कुल, कि जइहें भैंस लेके अइहें। अब बताओ, चोराए उठा के पैसवे हमार। अब का कहब जब झिनकू बप्पा कहिहैं कि पैसवा ला जाए के भैंसिया आने, तो का कहब? अरे ये भैया बहिनी लोग, देखा तू घर ही में से रुपया चोराए उठत है, नाई बचत है घर में तो बाहरे के कहूँ रखा रही, कुछ तो का बची कैसे? बताओ, तब्बो आज तक केहू बुरा नाई चाहेन, तब्बो हमार कान के पैसवा चोराए के लेके चली गए। हाँ, ये तो बात के बाद में की चुगली लगाई थी हार तो हार, लेकिन तब्बो केहू घर नाई तुड़वाएन। बाद में सुलह सपाटा हम ही करवाए देते, लेकिन आज हमरे ही पैसवा कौनो चोराए लइ गए। अरे ये जिज्जी, का भा हो? काहे इतना उदास हो? और काव के का गरियावत हो? काव तोहार चोराए ले गए? अरे हमार ललका बहिनी, हम लुट गए, बर्बाद होइ गए एकदम। पता नहीं कौन कौन हमार पैसवा चोराए के लेके चला गया। 25,000 रुपया झिनकू बप्पा दे के गए रहिन कि मोटका रखे रहो, भैंस लावे थे। अब बताओ, कौनो उठा ले गए, निकाल ले गए पैसवे। अरे ये जिज्जी, तोहरे घरा में से निकाल ले गए? हाँ? हाँ बहिनी, घर ही में से कौनो निकाल लेके चला गए। अब हम का कहब? कहाँ रखे रहो हो जिज्जी, जौन की पैसवा निकाल ले गए तोहार? अरे हमार बहिनी ललका, वही बक्सवा में रखे रहन जौन अम्मा हमरे दिहे रहिन। अरे वही में रखे रहन बहिनी, पता नहीं कौन कौन उखड़ परा निकाल ले गए पैसवा तो। अरे ये जिज्जी, तो ताला वाला नहीं मारे रहो, वैसे रख लिए रहो? ताला वाला मार के, कौनो केहू के ऊपर विश्वास ना करो। ये युग में केहू के भला नहीं चाहत हमार जिज्जी, तो तू तालवे नहीं मारे रहो? अरे बहिनी का बताई, आज तक ये कुल काम नहीं भरा कब्बो। आज तक घरा में से हमरे एक सुई नहीं हरान है। आई हम तो कब थोड़ा सोच सकत रहन कि 25,000 रुपया हमार गायब हो जाई। ये जिज्जी, हमें एक्के जनी के ऊपर शक लागत है, हाँ, एक्के जनी के ऊपर शक लागत है। केकरे ऊपर आ ललकी? लेकिन बड़की जिज्जी, तू विश्वास नाई करबू, हाँ, विश्वास नाई करबू कि वह चोरा के लेके गए ही। अरे ते नमवा बता, के चोरा के लेके गए है? आज उन्हें हम एक करम नहीं छोड़ब। ते खाली नमवा बता। अरे हमार जिज्जी, हमें लागत है ना कि वह दखनैया लेके गए ही तोहार पैसा, दखनैया लेके गए ही। अब है भतार काटी, दखनैया काहे मेर करे? अरे दखनैया कब्बो ए मेर नाई करे, हम नाई मान सकी थे। अब कब्बो ऐसन सोची नहीं सकी थे कि दखनैया लेके गए होई हमार पैसा निकाल के। हम जानत रहन जिज्जी, हाँ, हम जानते रहन कि तू विश्वास नाई करबू, विश्वासे नहीं करबू तू, लेकिन विश्वास तुम्हें करे के पड़ी जिज्जी। अरे नाई जानत तू जिज्जी, रामो राम सही बताई थी कि का नाम है दखनैया आज। अरे आज गई से कपड़ा वपड़ा लेके आई से, फिर ओकरे बाद सोनरा यहाँ गए रही, गई से जेवर वेवर कुल बनवा के लेके आई से। अरे जिज्जी झाला लेके आई से, और फिर ओकरे बाद वो अपने लड़कन का अपन कपड़ा लेके कुल आई से। तो आखिर मतलब का हुए जिज्जी? तोहरे ही एक तो पैसा हुए, तबे तो हुए लाई से। और ओकर मर्दा तो का नाम है, होली में भेजे रहा, कहत रहा, अब नाई भेजे पैसा, घर बनवाए खातिर पैसा बटोरे थे। दखनहा लगा ऐसे फोन करके कहे रहा, अरे हम जिज्जी ही रहन जब कहे रहा। लेकिन तू जिज्जी हमार बतिये विश्वासे नहीं करत हो, तो का हुई? जानत है ललकी, हम तोरे और दखनैया के ऊपर ई विश्वासे नहीं कर सके थे कि ते चोरा के लेके गए हो तमन को या दखनैया। अरे हम झिनकू के बप्पा के ऊपर शक कर सके थे कि हाँ, वह लेके गए हैं, लेकिन तोहन कुल के ऊपर नहीं शक कर सके थे। बहिनी, ऐसन दखनैया करबे नहीं करी। अरे जिज्जी, तू बतिया नहीं मानत हो। दाई दखनहा से फोन करके पूछो उनके का हाल बा, अब्बे देखो। तो ई जाने रहू ललका, हाँ, ई जाने रहू। अगर मैं भतार काटो चोरा के लेके गए हुई हमार रुपया, तो ई जाने रही उनहू का, जिन्हें जिज्जी के रूप का देखी है, हाँ। जब पानी पी पी के गरियाई बुन है भतार काटो का, जो हमें इतना परेशान करे रही। हेलो, हेलो, ए दखनहा, का हाल है बा बहिनी? बताओ का हाल चाल बा? अरे जिज्जी हमार तो ठीके बा, आपन बताओ का हाल चाल बा? अपनो ठीके बा बहिनी। आ का सुनित है, सुनित है कि तू सुनरू भैया यहाँ गए रहो, झाला वाला लेके आए हो और लड़कन खातिर कपड़ा वपड़ा लेके आए हो, कहाँ से पैसवा पाए बहिनी? अरे नहीं जानू बड़की जिज्जी, अरे हमरे बहिनिया का शादी, तो हमरे वहाँ वहीं से बम्बई से पैसा लगाए देन है कि जा कपड़ा वपड़ा ले लिहे, और फिर सामान झलवो टूट गया रहा तो कहीं झलवो बनवाए लिहे अपन, तो बना नाई जिज्जी तो नहीं दूसर लेके आवे पड़ा है। वो मर्दा भेजी से रुपया, वो तो कहत रहा कि नाई भेजे के, घरे घर बनवावे है, ईटा उटा, ईटा पाथर गिरवावे है। हाँ जिज्जी, घरा तो बनवाए ही है, लेकिन सदियो पड़ गया बिचौम तो का कही जाए, आखिर बिना कपड़ा लत्ता लिए तो थोड़े जा मिली। एक बात कही दखिनहा। अरे जिज्जी, तू एक बात नाहीं 10 बात कहो, हर बतिया हम टाल सकब? हाँ, तब ये दखिनहा, तू हमरे घरा में से पैसा निकाल के लेके गए हो कि तोहार मर्दा भेजिस है? अरे हाँ जिज्जी, ई का कहा थू जिज्जी हो? अरे तू हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत हो? अरे हमरे वहाँ भेजिन है बम्बई से रुपयवा, त हम गए हैं जिज्जी, तोहार पैसा हम नाहीं निकालेन है कहूँ से। हम तोहरे घरे 2-3 दिन होइ गया, अभी तक हम गइबे नहीं किए, तो कैसे तोहरे घर से पैसा निकाल लाए? अरे नाही दखिनहा, अगर लइके गए हो ना, तो इज्जत संभाल के लाके दे दो हमें, इज्जत संभाल के लाके दे दो, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं। हाँ, हमसे बुरा केउ होई नहीं, अगर पैसा लइके गए हो। अरे हमारी जिज्जी, तू हमरे ऊपर शक करत हो? अरे हम गंगा उठाई थे जिज्जी, रामो राम, हम झूठ नहीं बोलब, हम पैसा नहीं निकाले हैं जिज्जी तोहरे यहाँ से। अरे वही दिना तो हमहू रहेन, ललको जिज्जी रहेन, अब तुमहू रहू, फिर ओकरे बाद चार टूक बतवाए तो फिर वहाँ से चला आवा गए। कहूँ पैसा निकाले गवा गया है, एको सेकंड खातिर हर बार कहूँ हिला गया है तोहरे घरा में से? हिली तो नहीं है, लेकिन हमें सके लागत है कि तू ही पैसा निकाले हो। हाँ, तू ही निकाले हो पैसा। अगर निकाले हो तो इज्जत संभाल के लाके हमें दे दो, काहे कि हम बहुत परेशान है। अगर झिनकुआ बप्पा हमसे मांगिहे लगिहैं, पैसा नहीं पइहैं ना, तो हमें जानत हो, बहुत मरिहैं अगर ई है, यो अलग से। ई नाते अगर रखे हो पैसा तो लाके हमार दे दो हमें। बस जिज्जी बस, अब बहुत होई जात है तहार। हाँ, बहुते होई जात है। पैसा कहित है हम तहार नाई लेके आए, हमरे वहाँ बम्बई से भेजिन है। अब तो हमरे बतिया विश्वास ही नहीं करत हो। का बस रे बस, का बस? पैसा हमार लेके गए है, अब लड़कन के कपड़ा वपड़ा खरीदत है, झाला खरीदत है, हम नहीं जानी थी। हाँ, इज्जत संभाल के लाके दे दो भतार काटो नहीं के, इज्जत संभाल के लाके दे दो, नहीं तो जाने रहू आए के घर ही हम पहुँच जावे। अब तहार झोटा उटा कुल उखाड़ हर जाने रहू, लाके हमार दे दो नहीं तुम्हें। ए जिज्जी, जिज्जी हो, गरियाओ फोनवा में, अब्बे देखो, अब्बे कैसे दौड़त दौड़त आवत हैं, देके जात हैं। हाँ, गरियाओ, अब्बे देखो। ए भतार काटो नहीं के तुम्हें भगवती माई उठाए के लेके जाए, तहार रोटी भात हो, हमार पैसवा अगर लेके गए हो, तो लाके दे के चली जाओ। हाँ, लाके दे के चली जाओ, नहीं तो बहुत बुरा हो जाए तोहरे लिए। दखिनहा, अबहिन खाली कहित ही फोन लगाई के, अगर पहुँच जाब, हाँ, तो बुरा हो जाए तोहरे लिए। अरे ये मोटका, केकरे ऊपर चिल्लात ही हो? काव गरियावत हो के का? अरे ये झिनकुआ के बप्पा, अरे जौन पैसवा दई के तू गए रहो, दखिनहिया चोरा लई गई। अरे निकाल लई के चली गई पैसवा। अब तू मनबो तो ही ना, तो ओका गरिया गरिया मांगत रहन पैसवा कि लाके हमार दे जाए, नहीं तो झिनकुआ बप्पा हमरे ऊपर बहुत गुस्से हैं। कौन पैसवा हो मोटका? हैं? अरे तुम्हें याद नहीं है जौन पैसवा तू दई के गए रहो? हाँ, जौन भैंसिया खरीदे खातिर रहो, पड़िया या भैंस मिल जाई, उहे के लाए के बांध देबे, दूधवे मिली कम से कम। एक बात कान खोल के सुन लियो मोटका, पैसा तू रखत हू बक्सा में और ताला नाई मारत हू, उहे देख के हम अपने अलमारी में रख दिए रहन पैसा। रखी दिए रहन पैसा कि मोटका बतुआए में, ई सहेली सखी से बतुआए में अलग व्यस्त हिन, और फिर ओकरे बाद यहार वहार के चुगली करे निकल जात हिन घर छोड़ के, तब उ बताओ पैसवा रह जाई? यही नाते हम अपने अलमारी में रख दिए रहन, तो पूछे के नहीं चाहिए तुम्हें हमसे। अरे ये झिनकुआ के बप्पा, पैसवा है वो, पैसवा है वहाँ? पैसवा बा, हमरे अलमरिया में है। अब बिहान जाबा तो भैंस वैस लेके आए, भैंस वैस लेके आए तो खवाए पियाऊ, तब कहूँ देखी थे तू जाए पावत हो कि नहीं। घरा छोड़ के अगर हेलो आई के भैंसिया तो तुहूँ का जनबू। अरे रामो राम, झिनकुआ बप्पा, बहुत खुशी मिला हमें कि पैसवा हेरान नाई है, तू ही रखे हो। अरे तो झिनकुआ बप्पा, तुम्हें बताए दे चाहे कम से कम कि पैसवा वहाँ से हटाए दे। अरे हम आज इतना परेशान भएन, इतना परेशान भएन कि का बताए। और दखिनहिया बेचारी के इतना गरियबो किहन। अरे बाप, लाओ दखिनहिया के लगे फोन लगाए कह दे। अरे भतार काटी लड़की, इहे हमें चढ़ाए दे। हम का नाम है, ओकरे ऊपर गुस्सा आ गए। लाओ फोन लगाए दे दखिनहिया के लगा। हेलो, हाँ दखिनहा बहिनी, अरे बहिनी हमें माफ कर दो बहिनी। अरे हम नाई जानत रहन पैसवा के का नाम है, झिनकुआ बप्पा अपने अलमरिया में रखे हैं निकाल के। अरे बहिनी माफ कर दो हमें। अरे हम 25,000वा नाई देखा, हमरे एक एक सामान ना, हमरे अगवा रतौनी छाई गए बहिनी। ध्यान ही नहीं रह गए बहिनी, के का कहे। बहिनी माफ कर दियो हमें। अब भागो जिज्जी, तुहूँ है। अरे तोहरे बतिया हम बुरा मानब भला, तोहरे बतिया हम बुरा मानब कहूँ। चलो जौन होई गए तौन होई गए। तो कबले आवे था हमरे घर? आओ जिज्जी, देखो कपड़ा वपड़ा लिहे हैं और झलवा लिहे हैं, देखो कौन मस्त मस्त है लिहे। हाँ हाँ बहिनी, अब्बे आए थे, हाँ अब्बे आए थे। अब तू लड़का भतार काटो नहीं के तू हमें चढ़ाए ले रहू। ये गरियाओ गरियाओ, फिर ओकरे बाद पैसा लाइ देबे करी। हम कहा रहन कि दखिनहिया ऐसन नाई कर सकत, ऐसन नाई कर सकत, लेकिन ते हमें चढ़ाए ढारे पूरा मार के। अरे तोसे बोले मना नाई कहा था, लेकिन का कही तो पुरानी सखी हो तुम कुल, यही नाते बोले बतुआई, नहीं तुम्हें अब खदिया देते ना से। अरे जिज्जी हमरे ऊपर ना गुस्सा हो, अरे हमहू का जानी, हमहू जानी कि दखिनहिया चोराए के लेके गए हुई हैं, आखिर अपना पैसा कहाँ से पाए? उनके मर्दा कहते नहीं रहा कि भेजे के, तो कैसे कहो? यही नाते हमहू जिज्जी, वह शक हमारे गए, हमहू माफ कर दे जिज्जी। अच्छा चल, कोनो बात नहीं है। अच्छा का नाम है वहाँ, देखना ये घरे चले, वो कपड़ा वपड़ा देखे ला है। चल। हाँ भैया बहनी लोग, देखो तोहरो लोग ऐसा गलतफहमी ना पालो, हाँ, कि चाहे जेका ऐसे ना चोराए हो तो गरिया लो। अब देखो हम दखिनैया बेचारी गरिया दे, लेकिन वो बुरा नाहीं मानिस हमरे बतिया के, हमें माफ कर देस, हाँ। और देखो तोहरो लोग वीडियो देखत हो और सब्सक्राइब नहीं करत हो तो सब्सक्राइब फटाक से कर दो, हाँ, करो कि नहीं? अच्छा करो, ठीक बा। और घंटिया जोन है ओका ऑल कर दो और फिर लाइक वाइक कर दो हाली से, फटाक से, टाइम नहीं लगी ज्यादा। ठीक बा, चली भाई हम।